आवे दियो, आवे दियो, आज वन्है, आज वनके हम करनिया बनाई दी। दहिजरी पुतऊ के, इनका खटिया जाए भगवती माई हेंगाए के लइके जाए। यस तड़ी ताबड़ी नाई है इनके। आज उनका खटियावा निकारब दहिजरी पुतऊ का है। अरे जीजी, केकरे ऊपर इतना गरमान हो? केकरे ऊपर टूट जाबो दादा? अरे बहिनी, वनही तोहार बड़े जने हुए, बड़े जने जेका कहत हियो। मारिस हमें एकदम भिखार कई दिहिस, एकर खटियावा निकरे। भगवती माई लूट के लइके जाए, धुआं लागे। का भवा आखिर, तू इतना गरमाई गई हो? आज वे आई जइहैं तो हम उन्हें भगाई दियब, चाहे जतना कहिहैं कि टेढ़ ही कि सोझ ही। हम इतना नाई बर्दाश्त कर पाइब। कहूँ यहाँ जात है दौड़ के, कहूँ वहाँ जात है दौड़ के, कमाई एक्को पैसा के नाई करत है। देखो ले हाल, आज गवा है तुलसीपुर, अब आई वहाँ से खाए ली, खाए के पसर जाई। यही काम करत है बहिनी। तकिया के तरे हम पैसा रखेन रहा और पूरा पैसा उठाए लइ गवा है। कम से कम 2 रुपया 4 रुपया माँगित है, नाई दिए के जानत है, तो हमरे तकिया के पैसवा काहे उठाई के लइके गवा? गई रहेन नैहरे, अम्मा हमरे दिहिन रहा 100 रुपया, वही तकिया के तरे उठाए के रख दिहन। देख लिही 100 रुपया, यहर से पिंडे अटका रहे दइ दियो हम्मे, वहर से पिंडे अटका रहे दइ दियो हम्मे। अंत में पैसा चोराई लइगा। ई नाई कहिस कि रहइ दी, घर में परा है, परा रहइ दी। लइके गवा तो खाए पी लियत, लेकिन उठाए के लइके गवा दीदी माई बहिनी के दइ दिहिस। यही मेर के करत है। अरे जीजी, बहुत खराब है बड़े जने। मने तू काव जानत हिउ दखिनाही? काव जानत हिउ, बताओ हमें। इही लड़िका हमार है, रोए रोए रह जाई। कहबे कि जा भैया एक मुठा चाउर ले जा, बेच के लइ ले कुछु, लेकिन उ नाई लइके जाई। 1 रुपया यहर से वहर नाई करी। और ये देख लिहे जैसे कहिहैं, हमें दइ दियो, हमें दइ दियो। अरे जैसे मांगत हो वैसे कमाहू तो जानो, लेकिन माई दादा जवन दिहे रहिहैं, उहो झारि के उठाई लइ जात है। जीजी, लेकिन हमरे यहाँ एक जने, वो कब्बो नाई पैसा उठाइन, ना चोराइन केहू के पैसा। अगर उनका काम लागे, तो 10 रुपया, 5 रुपया मांग लिहे, लइके जइहे मिठाई बिस्कुट खाई लिहे, और लइकनो खातिर ले अइहे। ई नाई रही कि ले जाए, इनके पीछे, उनके पीछे खर्चा कराई। ऐसा नाई करत है जीजी। एक तुही ऐसन बतावत हिउ, देखन तो बड़ा सीधा है बड़े जने, लेकिन कैसे जीजी यही मेरवा कमा कराई लागे? आज वह आई जइहें, तो उनका हम लतवा से मोछिया उखाड़ लेबै। इन्हें भगवती माई लूट के लइके जाए। कब्बो तुलसीपुर जात है, तो कब्बो पचपेड़वा जात है। ई नाई कही कि आपन खायन पियन अपने दुआरा मुहारा बैठा रही। यनकै ढुअई काम, वनकै काम ढुअई। घरे नाई रुकी कि घरे रुक जाए। तब आज ये जैसे चोराए के लइके गया है, वैसे हम आज उनके लाते से मोछ उखाड़ब, इतना जानी जइहें। अरे नाही जीजी, ऐसन ना किहौ दादा, नहीं तो टोलवा मोहल्ला में गंधाई जाई कि बड़े जने चोर निकल गए। तब का करी हो दखिनाही, सोझे अंगुरी घिउ निकरत है। बताओ हम्मे, आज तू तकिया के तर से पैसा उठाए के लइके चला गयो, काल के कपड़ा लत्ता बेच देबो, चीज गहना बेच देबो, दाल चाउर और मटर मसूरी जवन रखा है तवन लइ जाता हो तू, बेच देता हो, बेच बेच इनका खर्चा चलावत हो, उनका खर्चा चलावत हो। हम मांग ली थन तो तोहरे जर जात है, है ये नाई है, हाँ? यही मेर के तू करत हो। हे जीजी, लेकिन ऐसा ना किहो, ना किहो, नहीं तो बड़े जने धस जइहैं। चार जने के बिचवा में उन्हें बेइज्जत करबो, तो बहुत उ होइ जइहैं। वही देखी तहन, हमरे यक्कै बेटवा है, लेकिन उ कब्बो नाई, कब्बो नाई 1 रुपया उठाइस, और ना कब्बो लइके गवा कि एक ठो मिठाई खाए के है, तो लाई 1 रुपया चोराई के लइके चला जाई। नाई देबै तो रोए रोए सूत जइहैं हमार बच्चा, लेकिन लइके नाई जइहैं कि लइके चला जाए। और ई दहिजरी के पुतवा एका भगवती माई उठाए के लइके जाए, धुआं परई जाए, यही मेर के करत है। कलुआ के बप्पा, कही थन हमार पैसा दइ दियो, दइ दियो हमार पैसा, इतने भर भलाई है, और हम नाई जानी थन। तू तकिया के तर से पैसा काहे चोराए के लइके गयो, काहे चोराए के लइके गयो आखिर? बताओ हम्मे, तोहरे आँखी में खुरकत रहा, तोहर खटिया निकरे, तो भगवती माई लूट के लइके जाए, काहे लइके गयो हमार पैसा? दियो हमार पैसा और हम नाई जानी थन, दियो। अरे हमरे ऊपर काहे ते बिधुआत हिस रे? हम तोर पैसा कहाँ लइके गया हन? हम तै जान तोर पैसा जानाई, मने हम तोर पैसा लइके गया हन? जवन तै हमरे ऊपर गन्हियात हिस। कही तोहन, यतने भर भलाई है, दइ दियो हमार पैसा। जब हमार लड़िकौ नाहीं लइके जात है, तो आखिर पैसा हमार के लइके गए? किया लइके गवा पैसा? किया लइके गए? बताओ हमें, तकिया के तर से पैसा किया लइके गए? तू ही जानत रहो, और केहू तो जानत नाहीं रहा कि और केहू जानत रहा, पैसा तू ही लइके गया हो। हमार पैसा दइ दियो, नहीं तो आज तोहार लाते सोझ हम उखाड़ लेबै। दहिजरी पुतऊ नहीं तो तुहें भगवती माई लूटि के लइके जाए। अपने कमाई में तो आग लाग रहत है, दइ नाहीं सकत है 1 रुपया। ओकरे बाद माई, दादा, भैया, भौजी दिहा रहैं लुगरी खरीदे खातिर। दहिजरी पुतऊ एना खटिया इनके निकरे, धुआं लागे, उठाए लइ गई हमार पैसा। ई नाई कहिन कि माई भौजी दिहिन है तो रखा रहाई दी। आज सीध कायदे से तू हमार पैसा दइ दियो, इतना जान जायो। जब हम कह दिहन कि तुअर पैसा हम नाई लइके गयन है, तो काहे ते हमरे जान के पीछे परी हिस? आय? काहे परी हिस हमरे जान के पीछे? दुई चार चप्पल मार खाबे हिस, का लागत है? या चोरऊ दहिजरी पुतऊ, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। ओहर चोरी करत हो, ओकरे बाद सीना जोरी करत हो। उठाए लइ गए सारा पैसा हमार, लेकिन कहत हो चप्पल चाही। या दहिजरी पुतऊ, देखत ही दखिनाही, दहिजरी पूत पूरा पैसा हमार उठाए लइ गए। माई हमार दिहिन ना लुगरी खरीदे खातिर, ओकरे बाद में कहत है तुहें चप्पल चाही। यह मेर का उ हमें जवाब दिया था दहिजरी पुतवा, एका भगवती माई लूट के नाई लइके जाते ही।